ए जी, का बे, आराम बाटे तोहार तबियतिया? हाँ हो उर्मिला, बहुत आराम बाटे हमरे तबियतवा में। अच्छा, ई बताओ, दुलहिन नाई देखानी, बहुत देर होई गए, कहाँ गई? तुम्हें पता है कुछ, दुलहिन कहाँ गई ही? हाँ हो रमेश का पापा, पता बाटे, ओ गई ही कपड़ा लत्ता लावे, कपड़ा लत्ता नाई लाई रही ना नैहरवा से। भौजइया जानत ही, कुछ दिहे लिहे नाई रही, घर में पहिरे उनके कपड़ा नाई रहा, तो ड्राइवर के साथ हम भेज देन, कहन जाओ जौन घटा बढ़ा हुआ कुल ले लियो। कहत रही मम्मी चलो तुहूँ, लेकिन हम कहन हम नाई जाब बच्चा, जानत है तोहरे बाबूजी का तर तबियत खराब रहत है, तो वही मारे हम तोहरे ही मारे नाई गएन, कहन अब बाई चांस कुछ हुए जाए तो हमें रहे जरूरी है घरा, तो कहन जा बहिनी तू चली जा ड्राइवर के सथवा। काहे तो बेटवा के सथवा नहीं भेजू, बेटवा के सथवा भेज दिया करा। हाँ, दुलहिन का अकेले बेचारू भेज दियो। हमहू तो कह रहन चली जाओ, तो कहत रही हमार बहुत अर्जेंट मीटिंग है, तो यही से नाई गए, कहत अब हमें मीटिंग करे के है, तो हम कहन ठीक है बा बहिनी, तब ड्राइवर के सथवा जाए के पड़ी। तो कहत रही मम्मी जी रहे दो, आज नाई जाबा, दूसरे रोज चली जाब। तो हम कहन नाई बच्ची जाओ, वैसे तोहरे पहिरे ओढ़े के नाई है, जाओ अपन खरीद लाओ जौन तोहरे नीक लागे। अच्छा चलो, कौनो बात नाई है। वैसे कब गई ही? अरे होइगा 2-3 घंटा ले, अउते होइहैं बस। फोनवा लगाए रहन, कहन कि निकरी बच्ची, तो कहत रही हाँ निकरे न मम्मी, आवत है, रस्ता में रही, पहुँचते होइहैं बस। यह देखो, नाव लिया हाजिर होइ गई हमारे बच्चा। अच्छा, कुल ले लिए रही ना, कौनो चीज का कमी तो नाई भय रहा ना पैसा कौड़ी का? अरे नाई पापा जी, सब कुछ ले लिए हन, कौनो चीज का कमी नाई भा है। और अपने कत्ती लेबे करे हन, आपो सबके कत्ती ले दियन। मम्मी कत्ती साड़ी, आप कत्ती कुर्ता पैजामा और यन्हे कत्ती। यन्हे कत्ती? का यन्हे कत्ती भाई? मम्मी यन्हू कत्ती ले लियन पैंट और शर्ट, बहुत सुंदर लाग देखे में, तो हम कहन यन्हू कत्ती ले ले जब अपना कत्ती ले थे। अरे बहिनी, सबके कत्ती का करे के जरूरी रहा, अपने कत्ती ले लिया करा जौन तोरे घटा बढ़ा रहा। अरे नाई मम्मी, ऐसे कैसे हो सकत है कि हम अपने कत्ती खरीदी और सबके कत्ती न खरीदी? हम अपने कत्ती खरीदब तो सबके कत्ती खरीदब ना, हम अपनो नाई लियतन। आजा हमारे बच्चा, तू कैसन है, हम तुम्हें समझ ही नहीं पाई थे। मम्मी हम ऐसे है। अच्छा ये बताओ, कहाँ है नहीं है? उन्हें हम सरप्राइज दे देतन, कबो कुछ दिहन नाई, इतना दिन हमार शादी होइ गए, लेकिन हम कुछ दे नाई पाएन, तो हम कहन ला ठू पैंटिए शर्टिए गिफ्ट कइ दी। कहाँ है? अब देखिए तो खुश होइ जाइए मम्मी। अरे बहिनी, वही छत बाटे है, जब से तू गई ना खाई का खात है ना पानी पियत है, वही छत, वही मीटिंग सीटिंग में बाझे बाटे। जाओ देखो बहिनी, वही होई छता पे। ठीक है मम्मी, आपका सड़िया हम कमरा में धई दी थे, और हम जाई थे छता पे, देखिए न दे दे गिफ्टिया। हाँ हाँ, ठीक है बच्चा, जाओ। देखो जी, बहुत खुशकिस्मती वाले हैं हमरे दोनों परानी। हाँ, कुछ अच्छा करम किए रहे हो बजन, इतनी अच्छी पतुआ मिली। अपना कत्ती ले आई तो सबके कत्ती ले आई, ना अपना नहीं ले आई। इतना कुल हमरे कपाटे में साड़ी गाजा है, फिर उठाए लाई से एक ठो साड़ी। अरे तो पतोहिया के हाथे से पहिन लियो, अपने हाथे से तो जिंदगी भर पहिनू, अब पतोहिया के हाथे से पहिन लियो। हाँ हाँ, सही कहा था, पतोहिया के हाथे से अब तो पहिरे ही परी। हेलो, हाँ बोलो। भूल गए ना हमको? प्यार तो हमसे कर रहे थे और शादी दूसरे से कर लिए, ये गलत बात है। तुम चाहे कितने भी लड़की से शादी क्यों ना कर लो, लेकिन मैं तुम्हारा पीछा नहीं छोड़ने वाली हूँ, बता दे रही हूँ तुमको। मैं तुमसे प्यार करती हूँ और तुमको हासिल करके रहूंगी। अरे रानी, वो गाँवटी लड़की से हम बियाह कइके तो पछताइत है। हाँ, ओसे बियाह कइके तो हमार सबसे बड़ी भूल रहा, जौन हम ओसे बियाह कई हन। ओकरे मुँह मजा नाई है, जितना तोहरे मजवा रहा। सच बोल रहे हो ना, श्योर? हाँ यार, और कहू तो मम्मी पापा के नाते ओसे बियाह कइ लिए रहन। बाझ गए रहन, अब ओका भगाई देतन, तब महतारी बाप का हमरे कुछ होइ जात, तब नाई रह पउते ना बिना महतारी बाप के। और महतारी बाप हमरे गौटिया लड़की चाहत रही, शहरी तो चाहत नाई रही, इसीलिए हम ओसे बियाह करे के पड़ा और ओका फुसलाए के घर में रखे हैं। हाँ, नौकरानी की तरह कमो करत ही घर के और महतारी बाप के सेवो करत ही। सच्ची ना? और क्या मेरी बेबी, मेरी करेजा, मेरे जानेमन, मैं तुमको जल्द से जल्द अपनी दुल्हनिया बनाऊंगा, तुम चिंता मत करना इस बात के लिए। अभी तो तुम सिर्फ मुझसे प्यार करते थे, अपनी मम्मी पापा से भी प्यार करने लगे? अरे यार, माँ बाप हैं, एक बार माँ बाप बिछड़ जाएंगे तो मिलेंगे नहीं ना, और मेहरारू तो 70 मिल जाएंगी, मतलब तुम, मतलब हमको नहीं, मतलब लोगों को, और तुम मेरी एक ही मेहरारू रहोगी, वो तो मेरी नौकरानी न है, हाँ। गाँवटी साउटी, उसको ना बोलने का सहूर, ना चलने का सहूर, ना पहनने ओढ़ने का सहूर, उसके पास कुछ सहूर नहीं है। उसको मैं अपनी बीबी बनाऊंगा? मैं इतना हैंडसम, स्मार्ट, मेरे लायक वो नहीं है भाई, मैं तो जान गया हूँ। 2-3 रात उसके साथ काटा हूँ ना, एकदम बोरिंग है, बोरिंग। बस उसको फुसला फुसला के घर में रखना चाहता हूँ कि थोड़ा सेवा पानी करे जब तक मेरे माँ बाप हैं, नहीं तो तुमसे तो शादी मैं करूंगा, पक्का है। नहीं, मुझसे जल्द से जल्द शादी करो, मैं तुम्हारे बिना रह नहीं पाऊंगी। अरे मेरा बाबू, बस 1 महीना रुक जाओ, उसके बाद मैं इसको उसकी औकात दिखा दूंगा। हाँ, बहुत बनने आई है संस्कारी ना मेरी महतारी बाप के सामने। मैं इसको उसकी औकात दिखा के इसको मैं भगा दूंगा अपने घर से, फिर मैं तुमको अपनी दुल्हनिया बनाऊंगा, दुल्हनिया। I love you मेरा डार्लिंग, मेरा जानू। बाबू मेरे सोना, मिस you. ठीक है, मैं रखती हूँ ना, मैं बाद में बात करती हूँ। हाँ, ठीक है। अरे गुठला रानी, अब का होई दादा, ई तो हमारे सच्चाई जानी गई। ई कब चली आइस? ई तो गई रही शॉपिंग पे ना, तो ई कब चली आइस और कब सुन लीस हमार कुल बतिया। अब का करी, कैसे का करी, कुछ समझ में नहीं आवत है। कैसे तो एका रोके के परी, हाँ, फुसलाए पलझाए का है। ना हमार बाप माता जी हमें जीते जी मार रही है। हाँ, सबके दिल में राज करत ही और हम भगाई देने घर से या अपने चली गई तो यह कहिए कि कौनो बात रहा तब भाग के गई। हमार पतोह इतनी नीक रही। ये बताइए, अभी तक तो केहू जान नहीं पाया हमरे बारे में, लेकिन अब एका पता चली गया, का करी, का करी, अब तो हमार भंडा फूट गया। चली तो कैसे ना कैसे पलझाई था और का। हमें बहुत बड़ा धोखा मिल गया, बहुत बड़ा धोखा मिल गया। हमार कौन गलती रहा? हम तो 10 दिन में चली जाए वाली रहे, लेकिन हमें बहलाए फुसलाए के अपने जाल में फंसाए के प्यार मोहब्बत के झूठा झूठा दिलासा दिलाए के मरुआ के लिए हमरे साथे बहुत बड़ी गद्दारी करीने, बहुत बड़ी गद्दारी। हमें लगा हमसे प्यार करत ही, लेकिन हम ना जानत रहनी अंदर अंदर दूसरे से प्यार करत ही। हमें सिर्फ एक ठो नौकर की तरह घर में रखे ही, पर वह नौकर समझत ही ना, पर हम अपने आप का नौकर नहीं समझित है। हमें महतारी बाप के रूप में भगवान मिला है, उन्हें हम पूजन जाए दिन रहे। अब लेकिन यह घर में हम एक छिन नहीं रह, एक छिन नहीं रह, हम केकरे खातिर रही? जेके खातिर रहे ते ये हमें धोखा दे दी। इतना बड़ा हमें सजा मिल गया। अब हमें एक छिन नहीं रहे के ये घर में, एक छिन नहीं। ए रानी, तू जौन भी सुने हो सब गलत रहा, सब गलत रहा। वो हमें ब्लैकमेल करत रही, वो हमरे बच्चे के माँ बने वाली रही। ई नाते कुल हम ओका ऐसे कुल बोलन, ओका फुसलान समझाए। रानी हो, हमें माफ कर दो, हमसे बहुत बड़ी गलती हो गई। हाँ रानी, सच है, ओकरे पेटे में हमारा बच्चा, हमारा औलाद पलत है। वही नाते हमें कुल ब्लैकमेल करत रही। कहत रही थाना खतरे थप्पड़ करब। वैसे हमारे बाप महतारी जानत है बीमार बाटिन, हम थाना थप्पड़ दिए के लिए तो जीते जी मर जाइए। हमसे गलती भा है, मानित बा, ओकरे साथे हम बहुत बहुत गलत करे रहे। वही नाते वो पेट से होई गई, पौभारी होई गई, तो हमें ब्लैकमेल करे लागी। तो ई नाते हम तोहरे बारे में गलत गलत कही के ओका हम फुसलावत समझावत रहन कि घरा पुलिस ना लेके आवे रहनी और कौनो बात ना है। अब हम का करी, जंजाल से कैसे निकरी? ओकरे पेट में हमारा औलाद है और प्यार हम तोहसे करी थे। का करी रानी, हमें बताओ, हमें आइडिया दो, हमें छोड़ के ना जाओ, हमार सहारा बनो रानी, सहारा बनो। हम तोहरे बिना ना जी पाइब, ना जी पाइब, एक पल ना रह पाइब तोहरे बिना। तोहरे बिना ना रह पाइबो, पर का अपने औलाद बिना रह लेबो? रानी, अब हम का करी, हम मजबूर हो गए, हमें कुछ समझ में ना आवत, इतना बड़ा गलती हमसे कैसे हो सकता है? हम बहुत बहुत अपने आप के पछताई थे, अपने आप के कोसी थे, कहाँ जाए, आत्महत्या कर ली हम। हे भगवान, हमें उठाई लियो, हमार मौत ले आओ, अब हमें नहीं जिए का, हम नहीं जिए का, हम नहीं अपने रानी के धोखा दिए का। बहुत हो गए, आज हम सच्चाई कबूल दिए ना अपने मुंह से। अभी रानी के फैसला वही हमारे कि हमने रहे का या जाए के बाटे। बताओ तू ही रानी, हम का करी, का करी हम? तो ठीक है, हमार इहे राय है कि जब तू हमरो बिना नहीं रह पाइबो, अपने औलादो बिना नहीं रह पाइबो, तो उ लड़की का बुलाई लियो और अपन औलाद मांग लियो उसे। कह दो, जल्दी नाई लड़का बच्चा हुआ था, तो अधिक आए हमरे घर में रहे और लड़का बच्चा हो जाए, तैसे हमार घर छोड़ के चली जाए। हाँ, फिर हम ओका पाल पोस के बड़ा कर लेवे। अरे रानी, तो बहुत सही कहा थी, ये तो बहुत अच्छा आइडिया है। ठीक बाटे भाई, हम फोन लगाई के ओका हम बुलाई ली था अपने घर में, ओकरे बाद में मम्मी और पापा का समझाई देबे कि इन्हीं के सहेली हुए, ठीक है? और ओकरे बाद में अपन हो जाए लड़का बच्चा, फिर हमरे सब ओका पाल पोस लिया जाए। बहुत अच्छा आइडिया दिया। आज हमार सही में दिमाग हल्लुक हो गया था ना, गड़ू रहा कि खाओ बताई। सही में तोहरे पत्नी सबके भगवान दिया, बहुत खुशकिस्मती है, हम बहुत किस्मत वाला है, और तोहरे मेहरारू पाई के हम धन्य हो गए, धन्य हो गए। अच्छा ठीक है, खुश तब हुए जब बाबू आई है घर में, किलकारी बाजी चारों ओर, हाँ, तब खुश हुए। ओकरे बाद में लगाओ जल्दी से फोनवा, बुला लियो उन्हें यह घरा में। ओकरे बाद में हो जाए, उनका हम खूब सेवा पानी करब, हो जाए, फिर हम अपन लड़का दे के आ चली जाइए अपना, फिर हमरे सब रहा जाए तीनों जने, हम, हमारे बाबू और तू, ठीक है? हमारे करिया जे जरूर। अरे, ये सब की क्या जरूरत थी? अरे, काहे नहीं जरूरत है? आपके लिए नहीं जरूरत है, लेकिन आपके जौन पेट में नन्हा मुन्ना हमरे घर के वंश जागत है, ओकरे लिए जरूरत है। हम ओकर आरती उतारे चाहत हई। अच्छा अच्छा, it's okay, it's okay, उतार लीजिए, कोई दिक्कत नहीं है हमको। और कोई नहीं दिख रहा आपके घर में? अब मम्मी पापा हैं, हम दोनों लोग हैं और मम्मी पापा अपने कमरे में आराम कर रहे हैं और हम आपकी आरती कर रहे हैं। और इनको तो आप जानती हैं, आपके पिछले बॉयफ्रेंड रह चुके हैं। अरे, अभी भी कौन कहा है कि नहीं है? मेरा मतलब है, अभी इनका बच्चा मेरे पेट में पल रहा है, तो अभी दोस्ती थोड़ी ना टूटेगी। इनका खून जब हमारे खून से अलग होगा, तभी दोस्ती टूटेगी ना, वही मतलब है हमारा। अच्छा अच्छा, ई बात है। अच्छा, चला जाए कमरा में, आराम करा जाए। हम आपके लिए गर्मा गर्म चाय बनाए के लेके आइत है, ठीक है? ओके ओके, थोड़ा शुगर कम डालिएगा, मुझे कम शुगर वाली चाय पसंद है। शुगर? अरे वही वही, चीनी, चीनी कहते हैं उसको, चीनी कम डालिएगा, ठीक है? ठीक है जी, आप इन्हें ले जावा जाए, इन्हें कमरा दिखाई दिया जाए, ओकरे बाद में हम चाय पानी नाश्ता बनाए के कुल लेके आइत है इन्हें खत्ती, ठीक है? हाँ, सही कहती हो, ठीक है, हम ले जाइत है। आइए आइए, मैं आपका कमरा दिखा देता हूँ और सारा सामान सेटअप करवा देता हूँ, आइए। सुनो डार्लिंग, बुलाए तो लिया, लेकिन हमें मम्मी पापा बहुत चिंता हुआ था। आप ई बात के बिल्कुल चिंता ना करो, हम है ना, हम मम्मी पापा के संभाल लेब, हम सब कुछ समझाए देब उन्हें कि अपन खून, अपन पानी, अपन वंश इनके पेटे में जागत है, तो जब दिन नाई होत है तब दिन के घर में इन्हें रहे दिए। तो चिंता ना करो, हम पापा से मम्मी से बात कर ले, मम्मी जरूर हमारी बात सुनिहैं, ठीक है? ठीक है, जब तू है तो कौन चिंता है। ठीक है, ले जाइत है उनके कमरा में छोड़ दीत है, ठीक है? हाँ हाँ, जाओ। अरे हमार करेजा, आ भर ली तुम्हें अपने बाहों में। बड़ा पापड़ बेले परा तुम्हें घर में बुलावे खातिर। हाँ, तोहरे बिना एक मन नाई लागत रहा, हमार जीव नाई लागत रहा। सही में एक गाँव की लड़की के साथे रह रह के एकदम ऊब चुका रहन। इस के मारे हम तुम्हें बुलाई ली हम। अच्छा, ई बताओ, हम तो पेट से ना ही, लेकिन इनके सब काहे कहत हिन पेट से ही, पेट से ही, ये आखिर का माजरा है? यह तो हुआ पपड़वा बेले हन, ई कह दिहन कि हमार औलाद तोहरे पेट में पलत है, गलती से भूल होइ गए हमसे। हाँ, जब हम तुम्हें अपन गर्लफ्रेंड माने रहन तब से, तब हमसे गलती होइ गए रहा। तो ये को पलझान फुसलान तब ई लड़की के घर में रुआ के पायन है। हाँ, अपनी पैकी मेरे रुआ का नहीं, हम रुआ के नहीं पौतन, भागत रही घरा से छोड़ छाड़ के। अब मम्मी पापा के भी हमरे सदमा लागी जात अचानक कि का होइ गए। तही नाते कुल ये कुल बहाना मार के हम इन्हें रुआ के हन। और फिर ऐसन चाल चलन कि इन्हें तुहू के बुलाव पर आई घर में। आज देखा तू हमरे सामने हाजिर होइ गई। अरे दादा रे, चलो कमरा में चलो, चलो बाप रे, रहाइश नहीं हुआ था, चलो। काम डाउन, काम डाउन, चल रही हूँ। अरे मम्मी पापा न देख ले तुम्हारे, काम डाउन। तब तो कही तो केहू के देखे से पहले चलो कमरे में, चलो। अरे हमार रानी, हमार करेजा, हमसे तुम्हें देख के कंट्रोल नहीं हुआ था। पर कंट्रोल रखो, तुम्हारी बीवी आ जाएगी तब क्या होगा? कुछ नहीं हुई, दरवाजा बंद है। अब तो आ जाओ मेरे पास। हो। वो सब तो ठीक है। अच्छा ये बताओ डार्लिंग कि मैं कैसे सब ड्रामा क्वीन बनूंगी कि मुझे ये नहीं खाना, वो नहीं पीना, ये नहीं पहनना, वो नहीं ओढ़ना, कैसे सब मैं ड्रामा करूंगी? क्योंकि मैं पेट से तो हूँ ही नहीं ना, मैं कैसे कर पाऊंगी सब एडजस्ट? अरे तुम काहे चिंता कर रही हो बेबी? मैं हूँ ना, मैं हूँ तो किस बात का चिंता? मैं तुम्हारा फुल सपोर्ट करूंगा, बस तुम मेरा काम करो और मैं तुम्हारा काम करूंगा। सही में तुम अपनी बीवी को बहुत चूतिया पढ़ा रहे हो। उसके लिए बेबी, तुम्हारे लिए ही तो, तुम्हारे लिए तो मैं कुछ भी कर सकता हूँ। उस गवार को मैं इतना करके पढ़ा सकता हूँ, इतना करके पढ़ा सकता हूँ ना कि तुम सोच नहीं सकती हो। फिर से धोखा। रानी, रानी, तू कब आई हो? अबहीं ही आए हन हम। आ कुल बात तोहरा सबके सुनि लिया ना। तोहरा सब का जानत हो कि हम गवार हई? हाँ, हई हम गवार, लेकिन अंधी नाई हई। हमरा के धूर नाई झोंका जान तू। का बतावत नहीं? पापा जी, मम्मी जी, आप लोग हमें माफ कर दिया। अब यह घर में हम एक छिन नहीं रहबे। हम सोचे रहन हमार आदमी हमसे बहुत प्यार करत हिन, लेकिन हमसे प्यार नहीं करतीन, इस शहर वाली लड़की से प्यार करत हिन। ये हमसे झूठ बोल के शादी करिन ना, हमार भौजी लोग हमार सौदा करिन ना, फिर भी हम कुल बर्दाश्त कइलियन। हम 10 रोज में यहाँ से जाए वाली रहन, 10 रोज के सौदा हमसे करे रहे हमरे भौजी के 10 लाख रुपया दई के। हम जाता रहन 10 दिन पे, तो हमें फुसलाए पलझाए के मयरुआ के लीन। कहा दिन तोसे प्यार करी तो तू ना जा हमरे जिंदगी से, हमें छोड़ के। हम उहो मान गए कि चलो भाई हमसे प्यार करे थी, हम उनसे प्यार करी थे। अब हमरे सब नीक से जिंदगी जिया जाए, एक दूसरे के साथे रहा जाए। ओकरे बाद में हमरा सबके जिंदगी बहुत अच्छा से चलत रहा। शादी के बाद फिर एक दिन गए रहे जइए शॉपिंगिया करे पापा मम्मी जी, तो सल्टिया लाए रहे निन्ने कत्ती गिफ्टिया में, तो ले जौन भय तौन कुल हम बर्दाश्त करेन, लेकिन ई हम नाहीं बर्दाश्त कर पाए। हमार रुपया पैसा धन दौलत कुछ नाहीं चाहिए, बस हमें अपन पति चाहत रहा, लेकिन जब उहो नाहीं हमें मिला तब हमें कुछ नाहीं चाहिए। हम जाइत बा मम्मी पापा जी, जाइत है। नाही बेटा, कहूँ ना जाए के बाटे तुम्हें। हमरे है ना, ई नालायक के हम 1 रुपया नाही दियब। हम सब तोहरे नामे रख देब बच्चा, लेकिन तुम्हें कहूँ नाही जाए के है। जाई तो ई सार भोसड़ी वाला जाई। बाबा, बाबा, ऐसन बात ना है बाबा। नाहीं मम्मी पापा जी, हम कहित नाहीं है, जहाँ हमें प्यार मोहब्बत, जहाँ हमें अपन घर के, अपने परिवार के, अपन पति के प्यार ना मिलत है, हमें रुपया पैसा नाहीं चाहिए, हमें कुछ नाहीं चाहिए। आप लोग के प्यार बहुत काफी रहा, जब तक रहेन तब तक आप लोग के आशीर्वाद चाहिए। हम जाइत बा घर से। ये ना हम नाहीं प्यारी लागित है ना, नहीं शहर वाली नीक लागत है तो कइ लिया से बियाह। अरे रानी, ऐसन बात नाहीं है, तू गलत का सोचत ही, गलत। हम इनके ऊपर गिर पड़े रहन और कौनो बात नाहीं है रानी, कौनो बात नाहीं है। फिर से देखो, हमें फिर से धोखा दिए के बारे में सोचो भी ना। हमरे आँख में फिर से धूर ना झोंको। हम कुल अपने कान से सुने हन, साफ साफ तू इनसे जौन जौन कहे हो। अब बस बहुत होई गए, हमार जिंदगी तो खराब होई गए, और का चाही, और का चाही? दुल्हन।